चप्पल टूट गई रही तो काल गएन चप्पल लावे। मने मन सोचत रहेन रस्तवा में, काश हमार सास होती तो हम्मै निकरे के ना रहत घर से, वह ले अउती। पहुँचेन दुकान पर भइया, जब दुकाने पहुँचेन हम कहेन चप्पल दइ दियो। कहते रहेन तब तक सास पतोह एक जनी आई, खड़ी भई, कहिन बगल हो। हमहूँ बगल होइ गएन, पातर मनई, हम कहेन ठीक है बगल तुहीं लइ लो भइया पहिले। अउ पतोहा जे उनका रही अतना लंबा घूंघट, मान मर्यादा हम कहेन ही होत है सास बहू के जोड़ी, मार खुश रही अंदर अंदर। ओकरे बाद जब सास चप्पल लिए लागी, कहिन पतोहिया रे, कई नंबर चप्पल लागत है तोहरे? कहिन अम्मा, 7 नंबर। कहिन नाई रे पतोहिया, तैं भुलान ही, 5 नंबर। हम सोचित है कतना सास इनके केयर करत ही दादा। ओकरे बाद जे अतना लंबा घूंघट काढ़े रही, खट से ऐसे उठाई, कहत ही, ओ बूढ़ा, 7 नंबर तब लागत रहा जब नई नई आयन रहा, 2 नंबर तू घिस नाई दिहो हम्मै। चुप मारे चप्पल लइ लेओ, जतना कहित है, अब बोलेउ ना, नहीं तो हियें बताई कि कई नंबर हमरे लागत है। हमरे तो तब से जैसे सदमा न लाग गा होय। हम कहेन, या देखो, भले सास नाई ही हमार, ठीक हो, नहीं हमहूँ घिसि जाइत।